झिंगा लला हू। मैं मना किया था ना, तुम लोग माने नहीं। नहीं यार, एलियन आए ना, बड़ी खतरनाक है यार। हाँ यार, हमहू सुने एलियन आया है। हम यार खुद सुने नहीं यार। एलियन नहीं, छाँट रहा है, एलियन वेलियन कान का। जब पियली ना तब पता चली। हमार झटिया उखारी। विशाल। हाँ। यार, तू फेल वेल हो जात हो, कौन मेर पढ़त हो? मास्टर, पढ़ाई नहीं पावत है, कही थन कि डुमरियागंज पीआईसी में लिखा दो तो लिखौते ना हो। चलो लिखाई दी थे, थोड़ा जंगली रास्ता है, हाँ, तब वह कही थे चलो लिखाई दी। हे भैया, देख कुछ है। कहाँ है बे? कहाँ का है? ये यार पढ़े ना जाए खातिर कुल बहाना मारत है कि अब लिखाई दे हैं डुमरियागंज में तो कड़क पढ़ाई हुई, तोहरन का पढ़े जाए के पड़ी। चलो ठीक है, पढ़े जावा की हो, लिखाई दी थे, तोहरे बहुत बौराई गए हो ना प्राइमरी में पढ़ पढ़। चलो। का हो यार? कुछ तो सनसनात है। हमहू के लागत है, सही कहत रहा। यह रास्ता से ना चलो। हाँ। दूसरे रास्ता से चलो। चलो दूसरे रास्ते से, वैसे ही स्वाद कट्टा बस। चलो, थोड़ा सावधानी से। का भयो? कुछ तो है पिछवा, हमन के पिछवा पिछवा चलत है, फिर गायब हो जात है। हमरे संडास लागत है, लाग गए। तब? तब तोहरे बैठो ही, ज्यादा दूरे ना जाओ। हाँ। नहीं तो कहूँ कुछ होई तो गड़बड़ाई जाई। हाँ, तो करो, हमरे ही बैठा है। हमरे डर लागत है, यका बैठे तो चलो हगाए लाओ भाई। चलो, चलो। तो बैठ भाई, ही हाँ, हमरे हम ही बैठा है। कहूँ जाए आयो ना। ठीक है। जाबो तो एलियन का हल्ला है, कहूँ आई जाई, उठाए उठाए ले जाई। कहूँ ना जाए, यहाँ से हटबे ना कि तू बैठा रहो। ठीक है। बैठ जाओ ही। चलो हगाए लाओ। हे भैया, ये कान का है? कहाँ हो? जल्दी से आओ। अरे, वह दुरेमना बुलावत है कान का। हाँ, लागत तो है, हग आई तब जाई। नाही, पहले चलो तो का कौनो एलियन वालियन उठाए ना लेगे होई, कत्ती बुलावत होई। चलो देखा जाए। चलो, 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 चलो। चलो, चलो। चलो, चलो, ये से ना उठा लेगे हुए। चलो भैया। हमें लागत उठा लेगे हुए। हाँ, हाँ, कहाँ? हाँ। ई का हुआ? वो का हुआ दादा? अरे, वो का इंसान हुआ यार? अरे, अरे, कौन कपड़ा वपड़ा पहने है? हाँ, चलो देखा जाए, वो है तो उठाइस नहीं है। कहाँ? लागत है, लेकिन ई कुल का पहिरे है? का हुए? चलो मिलके पूछा जाए। जंगली इंसान तो नहीं हो का? हाँ यार। मत जाओ बच्चे, वहाँ पर खतरा है, मत जाओ। मत जा यार, ये पागल वागल है, हमें लागत है। और चलो, वो कहाँ रह गए? चिल्लात रहा था बहने वैसे, चला जाए। कवन हुए? रुक, रुक, रुक। जाए जो पागल वागल हुई, मत जाओ, मत जाओ कहत है। ऐसा बहुत पागल जंगल में रहा। हाँ, चलो, ओका बचाओ जे पहले। चलो। कहाँ हो चाचा? कहाँ हो भैया? अरे, का है? का रहा? यही कुछ रहा। अरे, वो कौनो पागल रहा, वका जाए जो पागल वागल रहा, पाता वाता बांधे रहा, हाँ। बैठा रहा, और हमरे संडसवा लाग है, का है, हमार संडसवा आधा रुक गए। तू डराव ना, बैठा रहा, विशाल इन्हें समझाओ, काहे डरात है मर्दे। अच्छा ठीक है, ए डराई ना, हम अकेला बैठे, तू जाओ कहीं के आओ फटाक। नहीं भैया, उससे ज्यादा हम डराई थे, मैं हगाई लाओ भाई, थोड़ा 5 मिनट सब्र करो। अच्छा चलो जल्दी चलो, जल्दी चलो। चलो। ते ना डराए भाई, यहीं रहे ते हमरे आए गए। हाँ, हाँ, ठीक है। अब हगास लाग है, चली हग ली भाई। तुम्हें ही जंगल में मिला रहा आवे के। अरे का करे, बीचों में लाग गए, तोहरन का नाव लिखावे ले जात रहे। हाँ। ऐसन करो, तो यहीं कहूँ बैठ जाओ ना। और वह पुल है, वहीं बैठ जाओ, हम हग आई। ठीक। है, यहीं बैठो, हम हग आई और जल्दी सक्के आई थे, नहीं तो कहीं ठीक, ठीक है, जाओ, जाओ, हम यहीं बैठा। ठीक है, डरायो ना हग के हम। हाँ, ठीक है, जाओ। एलियन तो नहीं है। विशाल, ए विशाल, विशाल, विशाल। का हो, का हो, का भा चचा? भाग गया, का कैसन विमान आवत है। हाँ, रुक। भाग गया, भाग गया। आ गए। चली, चली, वो का कौनो ना उठा ले गए। चल, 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 चल। अरे, गड़िया वड़िया धोए के कैसे भागत हो? अरे, हम ओकरे डर में ओका गायब ना कइ दें। चलो, तो हम धोए ली, तू यहीं बैठा रहा। धो, जाओ, जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ। हाँ। हम धोई थे, कुछ है या तो एलियन हो लियन। जल्दी जाओ, हमें तो और हमार जिए। देखी थे न। अरे यार, एलियन है, बड़ी खतरनाक है वो। हाँ यार, हमहू सुने ना, एलियन बड़ा खतरनाक, सही। हमहू सुने ना यार। एलियन, एलियन कुछ ना आया हो, ऐसे सिर्फ न्यूज़ फेक बतावत। जब दाबी ना बाबू, तब पता चली। कुछ नहीं हुई। अरे। वो तो पता ही चली का हाँ, हुई। हाँ, देखा। हाँ, ठीक है। मने यहाँ कुल स्पेस लेके उड़त है इतना बुरा रे। बा, कुल फेक हो यार। फेक ना हो, तू कौने दुनिया में जियत हो यार? अब तू देखे हो एलियन? देखे ना है। कुछ ना हो तो यार, एलियन, एलियन। अरे यार, एकरे तनिक बस समझ में ना आवत है यार। जब आई ना, करी ना, तब पता लागी तुहैं, एलियन ना आवा है। ये कुछ आवाज है। का बे यार? का बे? अरे बैठ जाओ यार, बैठ जाओ। पानी ले, अरे। पानी वानी नहीं। बैठ, बैठ। ये इसरार। हाँ। का बताई यार? का भवा? ये इनके छोटके भाई नाव डुमरियागंज लिखावे जात रहे। हाँ। अब हमरे कहन संडास के आई। हाँ। वही एक ठो विमान का इनका ऐसे गोली को। अरे यार, वही स्पेसशिप है यार। देखे रहे हो ना? हाँ, हाँ। अब वो डर के मारे हमरे गए नाई भैया। ए, ये कहाँ थे कुछ एलियन वेलियन होबे नहीं करे। भैया तो अकेले चलबो, बहुत खतरनाक सुने हैं। अरे तो साइंटिस्ट बुला लिया जाए ना। नहीं हो, पुलिस वुलिस बुला लियो। भाई यार, शिकारी बुला लो, संजय दादा एक नंबर शिकारी है यार। हाँ, संजय दादा तो है ही, हाँ। डेंजर शिकारी है वो, केहू छोड़त नाई है। अरे यार, भेड़िया तब के हमन के गोमा है ना भेड़िया, संजय दादा बुलावा गरा, वो नहीं मारे पकड़े रहे यार। प्रधनवस कही के नहीं? हाँ, प्रधनवस तो कहा गया रहा। ऐसे भलवा मारी फट से मारी। हाँ। बहुत डेंजर। चलो यार। फोनवा हम नंबर लिए, मोबाइल है। अरे लगा मोबाइल। लो। हेलो, हाँ संजय, अरे यार हमरे गाँव में जिनके यार बेटउआ कोई पकड़े है एलियन यार, तन में चला तो यार। हाँ, ओका मारे करा यार। ना, थोड़ा जल्दी आ जाओ, कहा था यार, 1 घंटा लागे, थोड़ा जल्दी आ जाओ यार। जब तक अपने बेटउआ खाई लिए यार, कह दो, ए, मैं लाओ। तने बतवा ले यार, दर्द समझो। अरे संजय बाबू, अरे दादा, हमरे बेटा अरे हाँ यार। भैया, चलाओ। संजय यार, चला भाई, रोवत है बहुत यार। कहा तो अच्छा आई तो जाए दो ना। चलो। आवत, आवत, आवत। रो ना, रो ना। नंबर दे ऐड कर। ये मारे के फोकस करो। का यार? तीर मारत हो ना, एक ठो तीर लगत है तोहरे। ना यार गुरु, नाहीं मार मिलत है। ला बताई कैसे पकड़ा जात है तीर। लियो। पकड़े हो? हाँ। हाँ यार गुरु, तू तो बहुत बढ़िया मार ले। तो देखिए हम मार के। अरे संजय भैया। का भाई? हम तोहे फोन कइके बोलाए रहे, नहीं सिखावे बाज हो, हमार लड़कवा में एलियन वेलियन उठाए ले जाई, सब देखे हो ना? हाँ, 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 चलो भैया, चला चलते हो। ए भैया, तू इन्हें सिखावे में बाझो, यहाँ हमार लड़का जिंदगी मौत के वहाँ फंसा है, एलियन आए हैं, हमरे सिपा उतारत देखे हन। चलो बचाइ लेते हो, तोहार बहुत नाव सुने हन ना भैया, ये हाँ। कहाँ है, कहाँ है, बतइबो? चलो, वही जंगलवा में। जंगलवा में है? हाँ। कौन जंगलवा में? चलो। चलो, चलो, चलो। चलो। चलो, चलो। यही जंगलवा में लेके गए का तोहरे बेटउआ का? आवाज तो बहुत डेंजर आवाज। पीछे रहा, पीछे, पीछे। हाँ, हाँ, पीछे है। यहीं रहा भैया, यहीं छोड़े। आराम से, आराम से, तोरे ना आराम से, आराम से। हाँ। हाँ, तोहरे बेटउआ की खाइसी? हाँ। तोहरे सब साथे रहे हो, हाँ, यार, बाहर ना जाए। कहाँ गए? कहाँ गए यार? अरे, कहाँ? कौन? ए भैया, ए, हमारा सब संगरी में चलो यार। सब इकट्ठा। ए, सब जन मिल के। बहुत डेंजर आवाज आवत है, देखो। आराम से। आराम से, तो ही कुल हो भैया, तो गायब होइ गए। भैया, तोरे ही पर भरोसा है यार। कही तो अपन हाथ पकड़ ले, दोनों सब अपन हाथ पकड़ ले। हमारे तो पकड़ने में बहुत डर लागत है। चलो, हाँ, चलो। हमें पकड़ने डर लागत है। देखो, देखो। खुरखुरात है। हाँ यार। पिछवा खर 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 हुआ था। ए, वो क्या भैया? कहाँ? हाँ, देखो। अरे, वो हमरे ते बहने ओसे भेटान अनुसार बौरहा हो। अरे यार। हाँ, अबे कहीं ना जाओ, हारी नहीं। हमें डर लागत है भैया उनसे। चलो, देखा जाए। हम है ना, चलो, चलो, चलो। झिंगा लला हू। मैं मना किया था ना, तुम लोग माने नहीं। ए भैया, अरे। ये बहुत अच्छा है, हमें लागत है कोनो बाबा वाबा हुए, तो इनसे चलो मिल लिया जाए। हंसत बहुत है, के जाने बचाए हुए लड़कों की या कुछ जानत हुए। ठीक है, हम पूछित। हाँ, रुक। अरे, अरे बाबा, बाबा सुन लियो, बतिया सुन लियो। क्या हुआ बच्चे? अरे बाबा, एक ठो लड़का आ रहा है, हराए गए हो, का देखे हो? अरे बाबा, बताई दियो, हंसबे करबो बाबा। हमें माफ कर दियो, तुम्हें हम कह दिए रहन कि जानवर बौरहा, लेकिन तू बाबा हो, अब जान गए। बाबा, अरे बाबा, अरे बाबा, बाबा की जय। चुप हो अभी। का भे बाबा, तोहार जय जयकार हमरे लगाई। तब तो बचाए लिहो, एक ठो और रहा हमरन के सथवा आवत रहा, गायब होई गए बाबा। बाबा कहे, गए बाबू, चलो। बाबा, कैसे भी कह के बचाए लियो यार बाबा। अगर मैंने इसको नहीं पकड़ा होता तो उसको बचा लिया होता, लेकिन इसको मैंने बचाया था। चलो ठीक है, बेटउआ हमार बच गए। और चलो माने का हमरे हियरा जाए। हाँ, माने चलो हियरा। बाबा की जय। बाबा की जय। बाबा की जय। तो गाइस, हम लोग वीडियो बहुत मेहनत से बनाए हैं और हमारे वीडियो को लाइक और सब्सक्राइब करा करो। हम बहुत मेहनत से वीडियो बनाए और अगला वीडियो देखने के लिए कमेंट करो। अब गाइस, शेयर भी कर देना वीडियो। हाँ। शेयर भी, और जल्दी से जल्दी से लाइक करिए। और कौन सा पार्ट आप लोगों को अच्छा लगा, वही कमेंट में करके बता दीजिए। हम लोग बड़ी मेहनत से वीडियो बनाए हैं कि हम लोगों का हौसला बढ़े। अगर